एकदम से गन्नवा मा अंदर तक चली जाए, घुसरि के बैठ लिहे ललकी दखिनहिया। अंदरवा साफ है रे। हाँ, हाँ जीजी, जानित है दादा। जब तक ललकी दखिनहिया फरियास होत ही, तब तक लाओ अपने नैहरे महतारी क हाल चाल लइ ली। बहुत बात जियरा में राखे है दादा, तनिक भर चानस मिला। यह तो नेटकौर बढ़िया है। हेलो, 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 अम्मा। हाँ, हमार बहिनी मोटका। हाँ, हाँ, अम्मा मोटका। और रे कहो अम्मा हाल चाल? अम्मा नमस्ते। जिया सुखी रहा हमार पुतवा, हाल चाल का बताई, वही खिलैया के टेंशन रहत है या बचवा। तोहरे लोग तो नीके घरे परि गयो बचवा, ओकरती जीव खाए ही दोनों नंदिए। और भैंसा यस जौन ससुइया ही उ तो औरो। अरे अम्मा, जौन भैंसा यस ससुइया ही ओकरे एक ठो भैंसी के सुई लगवा दे, माटी परी रहे। फुरे हमार बचवा, अइसन कौनो सुई आवत है? अगर आवत होई, तो तोहरे ही गौंवा मा खिल्लई एक बिहवा कराए दिहन है पुतवा। भैया से कहि के सुइया मंगाई के कोचवाई देतियो। आ जाए अम्मा, त तो औरो है। मने दादा, वह हमरे कहे सुई लइहैं। एतना नीकौ न जाने अम्मा कि तोका बहुत बढ़िया दमाद मिला है। हमरे तो और रचा है, जबकि खिल्लैया का दुल्हा गुल्ली तौ नीक है, सौ सोना। अरे हमार बच्चा खिल्लैया कल यहाँ फोन लगाए रही दाव देख के, तो बतावती रही, कहती रही कि वह और भूजे लायक है। कहत अपने महतारी के सामने तुहें डांटब, अपने बहिन के सामने तुहें डांटब, अड़ावा तुहें मुहाब। वह दहिजरू के नाती अड़ावा मुहाइहैं हमरे बिटियवा का, मुहा पर नाई सबके। अरे हमार अम्मा, हम का करी, ललकी दखिनहिया यहीं बहरा बैठे रिया है, उन्हन का पेट पिरात रहा। तो होशियारी लगाई के कैसो कहि दिहन है कि खूब अंदर तक चली जा, गन्नवा मा बैठ ले, वहाँ साफ है। तो मने दोनों मिली एकदम घुसरि के गई। अच्छा हमार पुतवा नीक करी अकिलिया लगाई है, तो तोहरे जामुन ते एतना अकिल है बच्चा। हाँ अम्मा, अकिलिया लगाएन का करी। Hello, hello. हमार पुतवा काव लेई? आ जाए अम्मा, यहाँ से काव देब जौन त लेबे। हेलो, हेलो कहे ना कि मने कहूँ कटि तो नाई गए, त बोलबा बंद कर दिए ही नाते। नाही हमार पुतवा, बोलित है। का होई बहिनी, चली जाल करो, तनी कही खिल्लऊ के हाल चाल लई आवा करो, बच्चा ही नाते एक्के गौंवा में बियाही दिहन है दोनों जनी का। हमार बच्चा, हमार जियरा नाई लागत है, एक रोटी खात रहन नाई बियाहवा भय रहा। और जब से आप बिटियावा का बियाहवा कई दिहन, आधी रोटी खाक झुरात है बच्चा। ये हमार अम्मा का करबे, जेकरे बिटियावा रहत ही तेका ऐसा टेंशन दाब दियत है। हाँ, हमार पुतवा, जेकरे नाई ही तेहि के नीक है, जेकरे रहत ही ते ओकर हाल जानत है। बिटियावा अपने घर सुखी रहत ही बच्चा, तो अपनो मना लागत है। अरे अम्मा, जहाँ वही दोनों नंदियन का बियाहवा भय, तहाँ खिल्लैया मलकिन बन के रही, मलकिन। ए हमार बच्चा, कौनो तिगड़म्मा लगाए के नंदियन का बियाहवा कराए देतियो। सयान होइ गई, करावे लायक बियाह नाई कर पावत ही, उनका माई यहीं लड़ाई करती बैठा ही, हमरे बिटिया करियाजा नोचत ही, हमार खिल्लैया दुबराई जाई बच्चा। देखत हूँ तोहरे लोग का खवा खवा मोटवा मोटवा भेजे है सबके घरे। हाँ, हमार अम्मा एतना तो है रे, खवा खवा त भेजे है, दहिया बना बना। हे हाय अम्मा, लड़की आवत ही रे, मनो बैठी बा बाहरवा। अरे हमार पुतवा, अबहीं छिपाए ही, उ नाई बताए ही उनके लोग से कौनो बात। नाई बताए है अबहीं अम्मा कि ऐसा ऐसा बात है। अरे अम्मा, एकदम लगा तक आए गे धर। अच्छा रहे दे रे अम्मा, अब एकदम समन्वय आए परले रहे दे। अब जाने सुने कुल ललकी और का करी। उहे तो हमार पुचवा ना छिपाओ, ललका दखिनहा से ना छिपाओ, निकलो का कुल बताई दो हमार पुतवा। हाँ रे अम्मा, ये हमहू सोचत हई, इन्हरे बड़ा मदद करेली हमार। जीजी सीर पसीर होई गए न, एकदम अंदरवा तक गन्नवा मा चली गए रहन बकिल, तो जीजी बड़ा साफ रहा अंदरवा। अच्छा सुतारे बैठ लिए है। हाँ, हमार जीजी हम बैठ लिहन दखिनहा, कहीं दादा अभी हम और बैठब, हम कहन बैठो। हाई पनिया तनिक ठेल दी दखिनहियो फरिया सोइली। दखिनहिया वाला पनिया हम छुई लिहन तो हमार वाला उ लई ले। ठेल दिहन जीजी बल्टिया बुलैली भरिया। केकरे लगे लगाए हो फोन जीजी? अरे बहिनी अम्मा हो रे। लाओ जीजी दुइ झोंक हमहू बतुआए ले अम्मा से। अरे त का मुँह के लगा हथवा लगाए लिहे रे, अभी सबुनिया आए नाई है। हे हाँ जीजी भुलाए गए रहन। हेलो, हेलो, अम्मा। हाँ, हमार बच्चा, आइ गई ललका। हाँ, अम्मा ललकी आए। आओ, कहती तोसे बात करे का। अब रहाई दे जीजी, तू ही बतुआइ लो, भात वात नाई सबुनिया है, तोहरे फोन वन का पकड़ी, रहाई दियो। ए आए अम्मा। हाँ, हमार पुतवा। कहती ललकी हाथ वाथ नाई सबुनिया है, जीजी रहाई दे, तोहार फोन का पकड़ी, तो बतुआत ही अम्मा। अब उ कहियो दूसरे घरी बतुआइ ली। तो बच्चा, अब यह कुल बात चीत बा, हमार पुतवा चली जातू एक रोजन के घरा, बूढ़ा उढ़क भंगी बनाई देतू। अब अम्मा, अकेल जाब तो बज्जतिनिया से जीतब नाई, त तो जनते है गुल्ली कम्मक। अरे खेतवा बरिया रहा तो वह कुल देखी के करवाए देन अपने खिलैया के बियाहवा। और जौन नंदिये रही, भैंसियो लोग का सोचत रहन बियाह गौन होई जाई, एक रोज अपने घरे चली जइहैं। तो वह खिलैया के देवरवा जौन कमात है दिल्ली, ओकर बियाह होई तो उ अपने मेहरारू उठाए ले जाई, बज्जतिनियो ससुइयो लगे नाई राखी आपन। हमार बच्चा, खिल्लो कहत रही देवरा होशियार बा, अपने लगे लिहे रही आपन परिवार। हाँ अम्मा, तो हमहू सोचे रहनी कि खिलैया का देवरनिया दिल्ली रही तो खिलैया गौंवा वाले घर पर रही। इहे कुल सोच के करवा दिए रहन रे अम्मा। अरे हमार बच्चा, बियाहवा तो तू नीके करवायो, लेकिन तो का करी, कुल लड़त हवँ से। अजी जे लड़े वड़े ना डराओ, अपने लोग का सासु नाई लड़त रही। जे दुख भोगत है ते बादी मा सुख भोगत है। देखो अब राज राजा जात है, कहाँ बूढ़ा उढ़ा कुछ बोलत ही। अब नई नई रहो तब बोले नी, बदियम घटाहुर हो जानी ससुइयो। अच्छा ललकी, फिन ते हथवा लगाए लिहे रे, मुँह नकिया के लगा, हमरे घिन लागत है। अरे हल हटा लिहन जिज्जी, भुलाए जाल करित है। अम्मा, अम्मा रे। का बचवा? तैं धर ना, तैं धर, और खावा पिया करे रे अम्मा, नाहीं तो टेसन दाब दी, दुबराग मरी वरी जाबे। इतना ना टेसन वसन लिहे, और ज्यादा कुछ सोचे वचे ना। हमहू ललकी दखिनहिया एक दिन जाब न समझाइब। हाँ, हमार पुतवा, समझाइ दियो कि जैसे तोहरे दुई ठो बिटिया ही कहूँ जइहैं, ऐसे सताई जइहैं, ऐसे केहू के बिटिया आए बा तना ना सतावे हमार बच्चा। कहत कि वका यकसी मेकसी कुछु नाई पहिने देत ही तो बच्चा अबहीं वकर नाई आदत ओतना साड़ी का बा, धीरे धीरे पहिने लागी। और हर घड़ी वकर मोटापा निहारत हई सासु नंदा मिलके। अरे कैसे निहारत ही, जान परत है कि अपना दूबर ही। अपना मोटानी है भैंसा से गुल्ली क माई और खिलैया का मोटापा निहारत ही। चल के बनावा जाई एक दिन जिज्जी। हाय रे दादा, फिर हथवा मुँह के लगा लिहन, भले कहो जिज्जी ध्यान नाई दिही। अम्मा रे, अम्मा, अच्छा धरू, धरू तनी चिंता होई का जा अपन काम धाम देख। और जड़वा आवत है तनिक चमन परसवा रसवा खावा करे एक एक चम्मच। और चिंता ना कर, हम जाए वाली हई। जाए के उन्हें समझाइब कि हाँ, हमार पुतवा, कह दिहो कि बियाह गौन हेरो अपने बिटियन का करो। हाँ, हाँ, ते टेसन मा ना रहे, हम कुल कहब। धर अम्मा, धर। इहे ललकी खड़ी बा दखिनहियो, आती बा, चली हमरे लोग घरे। अच्छा, हमार पुतवा धरी था, जाओ बच्चा, जाओ। अच्छा अम्मा, नमस्ते। जियो बच्चा, सुखी रहो हमार पुतवा, खाओ पियो, मोट रहो। देखिया ललकी, केतना नरक हुअत है, यह हुए रे, पाँचों अंगुरिया बरोबर नाई हुअत। कौनो बहिन सुख मा परि जानी, कौनो बहिन दुख मा, और नरक महतारी क होत है। अब नैहरे का महतारी हमार सोची सोची आधा होइ जाई बेचारी। अब जिज्जी नसीबिया नसीबिया के बतिया होत है। नसीबिया तो जानो खिल्लो केतना खराब नाई देख के करवावा रहा, अब वह नंदिये बिगाड़े ही। जहाँ नंदिये डोली जिज्जी, तहाँ देखो खिल्लो इतना सुख तुहे नाई रही। वह तो हमहू सोची थे रे, हमरे लोग तो 40 परिवार मा है, खिलैया के तो वह दियवर हैं, उनका मरद हैं, दुई ठो वह नंदिये हैं कि नहीं? हाँ, तो वह डफलवन के दोनों का बियाहवा जब होई जाई नंदियन का, और देवरा कई का आपन लइका बहरवे रही, बड़े दूर का चला हउ नाई घरे वरे राखी, तो कुल राजपाट हुआ खिल्लो का रही। और ससुइया जौन लड़त ही दिना रतिया, आ जाओ जीजी, इतना मोट ही ब्लड प्रेशर का उनके बीमारी धइली वैसे पुटुकी जइहैं। अच्छा चल चल, हवा देख दखिनहियो आई गए। हाँ, जतने बतुआब ओतने टेसन बाढ़ी, चल के एक दिन बनावा जावन है। वह तो जीजी बिना बनाए ना आए, बस वजह होइहैं। का करी हमार भैया लोग, बहिनी लोग, बहिनिया बोर दिहन हम। आ जीजी बोरियो तो निकरहु सीखो, वह करही खाए।